10 बजे के जून आए। कहाँ गइस रे? बिना तोहरे गाड़ी घाम लागे उठबो ना सरऊ तू। केहू डर दाब हइये नहीं ना तोहरे अंदर। जय राम दादा। जय राम भैया, जय राम। ओ, का सवेरे बर बर लगाए हो? अरे, एक ठी हमरे बाय मेहर बसुआ, अब 10 बजे वाली हैं। हाँ। भाई, ओके आँख नहीं खुली। खटिया बनावा वाला तक नहीं है वहीं। खटिया तो हर भैया बन के बा, बस वही चूर ठोके के बा थोड़ा। हाँ। हाँ। दादा, तनी पचपनवा लेते बनाई, खावा जात। हाँ, पचपनवा भैया बहुत देर से मुँह में लियान रहन। लाओ, लाओ, बनाई लाओ पचपनवा। कहाँ के बापू को नहीं दिखात है? मरत बा वही घरा मा, वही घर में बाय। हाँ, अरे उठते तनी जल्दी हो जाता है। काहे के उठे? लिख गा है सब। दादा, ये इतनी खसिया होत के दवाई सवाई काहे नहीं लेते हो? कहाँ से ली भैया, देहे रहन पैसा। हाँ। वही जो नाई है गिनी नानी, उनके लाली लिपस्टिक ले हैं, शॉपिंग करे हैं, यही संभा सगरो घरा बर्बाद कर दे बा। जब तक पौरुख चलत बा, तब तक दू कवर खाना मिलत बा, नहीं बांध के होएगा। रात में 11-12 बजे तक कुचुर पुचुर होए वही सुनाई पड़त है हमें सब। अब तो सरकार वाली मोबाइल ले ले हैं, वही में टीप टाप करा करत है। जानत है बुढ़वा सोए रहा है, बुढ़वा सोत नहीं है, सब सुनाई पड़त है हमें। और उनके सरकावे, उनके सरकावे। दादा, लियो तुमको खाओ फिर, बन के लिए तैयार हो गए, खाई लियो। लेकिन एक दवाई ले लियो भाई, जो है। ले अब भैया, अब जाई। हाँ। परसों नरसों जाई तो बाजार हाट तब ली। पहले ऐसा नहीं रहा ही। तो जब से आई नानी इनके, तब से मारिन एकदम घर गृहस्थी सब बदल के रख दीन। नहीं तो पहले ऐसा नहीं रहा हो भैया, जब से मेहरिया के मुँह देख लीस, तब से मारी सब भूल गवा। ना गाँव ना देहात, कोनो से मतलब नहीं, दुइ चीज से मतलब है का, दुइ चीज से। एक मोबाइल और एक वही मेहरारू बैठा रहा वही चूल्ही मा। खा ले तमकुआ भाई। अब बताओ, हमारी काम करे के उमरिया है, लेकिन लागा रहित है, हम लाग रहित, काव करिए। दोस्तवा बा कन्हैया पक्सवा। हाँ। दिल्ली उल्ली में घर और बनवाए ले है बाबू। इनके साथे पढ़त रहे साथे दोनों ने। वो कहाँ से कहाँ पहुँच गया। आज ये मेहरी पाए गा है, सोना पाए गा है, सोना। वहीं बाजार आ चाटा हो सारे दिन भाई, वहीं बन करिहें। दादा हो जाए बा, हुआँ 10 रुपया दे दियो, बैलन डरावे के है, 100 रुपया दे दियो, तेल भरावे के है। वाह बोलत बा कौआ, अब बहिन के गाड़ी घाम लाग तो उठे है, कुलबुलात हैं। तो का करे, खर्चा पानी लिए तो ना देबो तो अपने नहीं है कमाए। ओका गति गम नहीं है कौनो, जाने बस काने में लीड लगा ले, भुच्च भरा निकल ले। अच्छा, हम चलता हन। तो चलो भैया, देखो तोहार खटियो हम कलिया सुबेरवा तक बना दियो भैया। हाँ, हाँ, कलिया ले बना दियो। जय राम दादा। जय राम भैया, जय राम, जय राम। जय राम भैया, फूट बा करनी हो। अरे उठो अब तो, कौआ बोलत बा। दादा, बब्बू आ गए। बब्बू। ना आ गयो तू, घुसरा है। एक मेहर बसुआ हूँ, एक मेहर बसुआ तू। उन्होंने घुसरा रहा हो। हमें पता रहा कि जून भाई भाई। और वो उन्होंने गोहराओ वही भाई। दादा, बब्बू बुलाओ। गोहराओ तो नहीं घुसरा बा भाई। जाओ तुहूँ लीड भराए के यहाँ खोलाए हो। अरे दादा, फैशन में लगा है का? पता है, हमें पता है। शौक चरनान ब्याह है, शौक चरनान ब्याह। ओ भैया, तोहरे उम्र के रहन ना, लगा दे तो जोने काम में उखाड़ के पर रह जाइत। तो सब लीला ना सुनाओ भैया, वो लीला ना कहो। वो खुल गा सिम सिम, निकर आए, उठ गए। अरे भैया, हुआँ चले रहा, चलबन का? हाँ, जाओ। हुआँ चले रहा यार। गाँठ जोरी बा दोनों ने। जाओ। चलो। झाड़े वाड़े हो जाई। अरे पैदा नहीं भयो, घर बिगाड़े हुए दोनों ने। खराब लागत हुए, खराब लागत हुए। चलो। जाओ। अरे तू दू जने, और गुहका या ना बीने तो कहो, कि गुहका या ना बीने तो कहो तू हमें। कही का रे, केतारे बढ़ाई। याद करबो। अरे तुहें सबका देखी थे तो छाती हमार फाटत है। जब तक आहन तब तक ऐश कइ लियो। अरे तू सब यही जौन हो ना, सब मारे हो एकदम। दादा, हाँ। 50 रुपया दे दो, काम बा। 50 रुपया नहीं, कटहर ले लियो, 50 रुपया। चाउमीन। पैसा की जरूरत हो, फलाने जाना है। चाउमीन खावे दादा, लाओ 50 रुपया दियो। 50 रुपया मांगत है। ढाई के बाद। अरे देबो, ओकर रख के ले जाबो हुआँ। ढाई का है कमाई के। 50 रुपया मांगे, ले जाओ। क्यों मांग ले? हमें तो पता है, जब तक ये पैसवा है तब तक। नहीं अरे तो पैसवा क्यों बांध के फेंक गयो वो। जाने हो? 50 रुपया मांगे, जीव मांग लेने यार। बुढ़ौती में पता नहीं का करे पैसा को। जीव तो हमार निकलत बा वैसे। पैसा ले। जाओ, जाओ, जल्दी जाओ, देर होत बा। पैसा ले हैं। अगला खड़ा बा तो हुआँ। पैसा ले हैं। ला दो तार से दवाइया ले हफवा वाली। तू माफ कह रहा हो हमार दवाई लावे का। पैसा नहीं है, जौन है। ला दो दादा, पैसा दियो। नहीं है हमारे पास पैसा वैसा। अरे देबो। देहे हो कमाई के, देहे हो। पैसा ले ले हैं, पैसा ले हैं। पैसा ढाई का है कमाई के। पैसा ले हैं। 50 रुपये मांगे हैं, जानो हुआँ पहाड़ टूट पड़ा बा। सुबेरे गलत है भाई, 50 रुपया नहीं पाए हैं। वही पैसा, वही पैसा, वही तैया तो फलाने रहत है। और सबके ताम 11 बजे सुबह के उठो, 12 बजे कुचुर कुचुर करो, वही मोबाइल ही में। यो देर होत बा भाई, समझे नहीं होत इनके एकदम यार, ये बताओ, ये देर होत बाटे। देर होत बा, देर होत बा। कैसे दवाई ले हाफा वाली? सकर सकर लगाए रहा, रात में सोवे नहीं देते यार, खबर खबर लगाए रहा तो ही माँ। लियो, लेकिन 50 में संझक लाग दे दियो। 50 रुपये तेलो डरावे के बा। तेलवा वाला खावा नहीं जानित, तेलवा डरावे के बा। और दो पैसा कहूँ काम करो। चलो वही ठीक। मेहरारू के मुँह देखे न काम ना चले। दादा। तोहार सबके। अरे, कीली टूट गई बा, सोनार खा दे दियो, बनवा ले हैं, बना दे हैं अपन। बस यही ता तो हइया हम, जब तक बुढ़वा है, नहीं, वो कपारे तेल धरो। अवधी कॉमेडी देखे के लिए धन्यवाद। और भैया, एक जौन है सेकंड पार्ट है, इतवरवा तक आए, और अच्छा लागे तो लाइक कइ दिहो, और ना अच्छा लागे तो लाइक कइ दिहो, करियो जरूर भैया। और हाँ भैया, चैनलवा हमार भैया सब्सक्राइब कइ दिहो मोर भैया। और हाँ, मेहरारू के चक्कर दो भाई के टक्कर, एके दूसरका पार्ट ना भैया, यही तोरो तक ये हुआ है जी। राम राम।